अम्मा, ए अम्मा, कहाँ हयू? बहरवा निकल तो, देख हम केका लइके आए हैं अपने संघरी। भैया, अपना हियाँ कैसे दादा? बम्बई से कहिया आयो? अरे गुठला बच्ची, अभई अउते हैं बम्बई से। अरे गुठला, भौजी ओजी, अम्मा अम्मा सब कहाँ हईन? सब घरहीन मा हईन ना? हाँ हाँ, सब घरहीन मा हईन, सब घरहीन मा हईन दादा। अब्बे तुहका देख के सब अगहाई जइहें। ए भौजी लोग, अम्मा, जल्दी निकलो बहरवा। के हुए दादा, मार इतना गोहार लगाए हयू? अम्मा प्रणाम, गोड़ लागित है। खुश रहा, खुश रहा हमार बिगड़ा हुआ बच्चा। कैसन हयो हमार लाला? ई कैसन यहाँ आए गयो तू आज दादा? और ई कौन मेहरारू हुए तोहरे संघरी? और ई कुल का पहिने है माला वाला, आए बिगड़ा हुआ? अरे अरे हमार अम्मा, सांस लइले, सांस लइले दादा, कुल के हम जवाब दियब। ई के हुए, का हुए, कहाँ से आवत है, ई माला काहे पहिने है, कुल बताई थन, लेकिन तू तनिका सांस ले लियो, सांस। तीनों भौजी लोग नमस्ते, गोड़ लागी थन। खुश रहो। ई देखो जौन चश्मवा लगाए खड़ी हईन, ये हमार अम्मा हुए। सोनोरीटा, नमस्ते उमस्ते कइ लियो। अरे बतइबे रे बिगड़वा, बतइबे कि के हुए के नहीं हुए, कि खाली बस नमस्ते पैलगी करबो? अच्छा ठीक है, ठीक है, बताई थन, बताई थन। अम्मा से हमरे बर्दाश्त नहीं होत बाटे, अबे बताए दी थन। बतावे वाली एमा कौन बात है? नासमझ है इनका, इनके लोग का बिलगात नहीं बाटे। ई बूढ़ा का देखत नहीं है, चश्मा लगाए हैं, इन्हें नहीं देखात बाटे, फूट गए बाटे का अखिया इनके? कि मनई शादी के जोड़ा में आए बाटे तो दुल्हनिया दुल्हा होई और केहू थोड़ी ना होई। दुल्हन दुल्हा? हाँ हाँ भौजी लोग, दुल्हन दुल्हा, आजे बियाह भय है हमार, कोर्ट मैरिज कइके आए हैं। हाँ, ये हमार मेहरारू हुए, तोहरे सबके देवरान हुए, देवरान। देखो कितनी सुंदर मुंदर हम मेहरारू पाए हैं भौजी लोगन। नास काटू, उच्छिन काटू, देह जोड़ा के पुतऊ, तुहिन के आस रहा खाली हमें कि हम अपने मन के पतुआ लइके आई, तोहार बियाह खूब धूमधाम से करबे। तो तू अपने मन के बियाह कइके लइके आवत बाटो बिगड़ौलो, हैं? अपने मन के तू होई गए हो, हमें नाही, हमें नाही पसंद बाटे। खदर, खदर एका तू खदर हियाँ से, कह दे जा हियाँ से। अरे अम्मा, ऐसे कैसे हियाँ से एका हम खदेर दिए ई दादा? ई हमार मेहरारू हुए, तोहार पतुआ हुए, पतुआ। जितना हक भौजी लोगन के बाटे ई घरा मा, उतने हक यहू के बाटे। तो हम ऐसन नाही खदेर सकतेन, यहू अब यहीं रहिहैं। देखत हन दहजरू के पुतऊ, कैसे रखबो इन्हें तू हियाँ, कैसे रखबो? कि तो इन्हीं रहिहैं, कि तो हमहिन रहबे। तोहार दादा तीन तीन ठो लइके आइन बिना हमरे मन के दलिद्रे के घर के बिटिया। एक ठो तू का जानी कहाँ से लइके आयो। हमार सपना तो पूरा होइबे नाही किहिन। सोचे रहन चलो ठीक बाटे, तीन ठो तो आए गइन, का जानी कहाँ से के जड़िन। एक ठो तो अपने मन के करबे, लेकिन तुहू गयो अपने मन के कइ लायो। हमार सपना चकनाचूर होई गए, चकनाचूर दादा। ए बुढ़िया तुढ़िया, मने हम सुंदर नहीं है? तोहरे तीनों जौन पतोहिया खड़ी है ना, उनसे सबसे बहुत सुंदर है, बहुते सुंदर है। और हमें अलिद्दर दलिद्दर के घर के ना समझो, रजवाड़ा के बिटिया होई, रजवाड़ा के, जानियो। अरे दादा रे दादा, बप्पा रे बप्पा, रजवाड़ा के घर के बिटिया रहियो तो का देख के लोभाई गई दादा ई पियक्कड़वा पे? का देख के मोहाई गई जौन बियाह कइके चली आई, आपन जिंदगिया नष्ट करे, बर्बाद करे? और कहूँ किहे होतू रजवाड़ा के घरे बियाह, हाँ? ई झोपड़ी में का करे चली आयु? बहुत कुछ देखन है और बहुत कुछ देखत है, जौन तोहरे सबका नाही देखात है इनके में, वो हमरे अखिया में देखात है। और एक दूसरे से हमरे दोनों जने ना प्यार मोहब्बत करी थन, तो प्यार मोहब्बत मा ना घर दुआर धन दौलत नाही केहू देखत है। इनके का बाय, उनके का बाय, ई नाही केहू देखत बाटे। बस प्यार होई गे, हमरे सब कइ लिहन शादी बियाह। चाटो दादा चाटो, वह प्यार मोहब्बत, वह तोहरे दोनों जने के पेटवा भरी। हाँ, बीते जो दुइ चार छह महीना, तब पता चली का का देखे है, का बाकी बाटे। गुठली रे सब्जिया रख दे और जा डंडवा लेके आओ तो, डंडवा मार मार के खदेरी। हो देखो, सोचे रहन कि अपने छोटके बेटवा के लगे रहबे दुइ चार छह महीना, आपन जीव आन करबे, तो ये हमार बड़का जीव आन कइके आवत बाटे। देखो बियाह कइके लेके आवत बाटे, का जानी कौन कै जड़िन हुए, तीन तीन ठू कै जड़िन रहबे की, एक ठू और लेके आए बाय, चपर चपर टाँय टाँय बोलत हइन केतना। हाँ हाँ बूढ़ा, ई तू नीक काम करत बाटू, हम तोरे साथे हई। लगाओ डंडा लइके मार के भगाओ। हाँ, का जानी कहाँ से लइके बियाह कइके आवत बाटे, का जानी कौन जात बिरादर हुए, न कमाए का एक पैसा न धमाए का, आए बाटे बैठ के खाए और खिवावे, हमरे सबके आए है पत्ता कटुआवे। हाँ हाँ अम्मा, घर में घुसे न दिहू, जानत ही अपने छोटके बेटवा के हाल कौन मेर के बाटे, गिलास चिम्मच कटोरी लोटा कुल बेच बेच के दारू पियत है। जो आज हले देबू ना तो बाद में बहुत पछताबू, बहुत पछताबू। तो भाई बहुत सही करत बाटियो, भगा दियो, भगा दियो बूढ़ा, भगा दियो, हले ना दियो। हाँ अम्मा, भौजी सही कहत बाटिन, भैया का हले ना दिहू घर में, भगा दियो दादा, नाही तो फिर से जीना हराम होई जाई तोहरे सबके। हाँ अम्मा, घरे घुसे ना दिहू इन्हें चोरऊ का, इन्हीं हमार कुल जेवर पाती बेच बेच के पी के उड़ाए दिहे रहे और चोरी का इल्जाम हमरे ऊपर लगाए दिहे रहे कि कह दिहे रहे कि हम जाए के कुल नैहरे धई आयन, पियक्कड़ू नहीं के, तुहे हम घर में घुसे नाही देबे। ए गोरहर को बंदरिया, तू हमरे मर्दा का चोर कहत बाटियो दादा, तोहार ना झोंटा हिलाए देब जब एको जुबान और बोलियो। बोली चोर तो, जानी कि नाही, चोर बोलत हईन। अरे चोट्टिन, चोर तो तोहरे सब देखात हयू। हाय रे बाप रे बाप, ई मेहरारू लइके आए बा पियक्कड़वा कि कै जरिन लइके आए बाटे, कै जरिन? कैसे लड़त बाटिन अम्मा, देखत हयू? मने यही घर में जीना दुश्वार कइ दिए अपने लोगन के, हराम कइ दिए, हराम जीना। ए मोटकनो भैंसी, हम तुहका लड़ाका नजर आवत हई? अरे लड़ाका तोहरे सब हई, तोहरे सब। हियाँ नई नवेली दुलहिन आए बाटे, ओकर स्वागत सत्कार करे का तो तोहरे सब जनी और बूढ़ा का भड़कावत बाटियो कि भगाए दियो, भगाए दियो। नाही भागब, यहीं रहबे। तोहरे सबके जतना हक बाटे ना, ओतना हमरो हक बाटे। हमरे ये जौन हईन ना मर्दू, उनहू के हक बाटे। खाली तोहरे सबके मर्दन के नाही, जानियो, खाली बूढ़ा तोहरे मर्दन का नाही पैदा किए हईन, इनहू का पैदा किए हईन, तो इनहू के हक बाटे ओतने। हमरे सब कहूँ नाही जाबे। जाबू कैसे नाही भतार काटो? अबे उठाइब ना डंडा, मारे लागब ना तो अबे भागे रहा नाही पइबू। आए बाटिन लड़े, लड़त बाटिन हमरे सबसे। अरे अम्मा, तोहार ई वह बिगड़वा लड़िका नाही रहि गए कि दारू शराब दिन भर पी के टूल रहत है। अब सुधर गए बाटे, सुधर। दारू शराब सपना में नाही छुई सकतेन, तो पिए के तो बहुत दूर के बात बाटे। अम्मा, ए अम्मा, अब हम नाही पीतन दारू शराब। और एक बात और है अम्मा, ई जौन तोहार छोटकी पतोहिया बाटिन ना, ऐसन वैसन घर के नाही बाटिन। ई पिछुआ जौन करुआ देखत हयू ना, एकर दादा हमें दिहे हईन और दहेज अच्छा खासा दिहे हईन और लइके आए हईन बैगवा में भरी के, अच्छा खासा पैसा है। 60 लाख, 60 लाख अम्मा दहेज दिहे हईन और गाड़ी दिहे हईन। हाँ। 60 लाख दिहे हईन दादा, और ई चार चक्का वाला गाड़ी तुहका दिहे हईन रे बिगड़वा? हाँ अम्मा, एकर दादा दहेज में दिहे हईन हमें चार चक्का के गाड़ी, 60 लाख नगद नारायण और चेन अंगूठी और तोहरे सबका अंगूठी सोने के, साड़ी कपड़ा जौन महंगा महंगा रे अम्मा कि का बताई, और 60 लाख दिहे हईन दहेज और 1 रुपया हम खर्चा नाही किहे हई। सोचन कि हमार अम्मा, हमार भैया लोग सब जने झोपड़ी में रहत हईन, तो चल के हम महला बनवाउब, महला। अम्मा, ई बिगड़वा के बतिया पर न जायु, ई पढ़ावत बाटे, पढ़ावत, कुल झूठ बोलत बाय, ऐसन कुछु नाही बाटे। हाँ, घर में घुसे के लिए ई राह निकारत बाटे, राह कि ऐसन घुसी। हाँ अम्मा, अपने जिद पे अड़ी रहो, भगाओ तो इन्हें भगाओ, इन्हें घरे में ना हले दिहु अम्मा। अरे अम्मा, जनबे करत हू केतना झूठ पे झूठ बोलत हईन ये, आदत पड़ गए बाटे इनका झूठ बोले के और सबका उल्लू बनावे के। अपने लोग का आज उल्लू बनावत हईन, लेकिन बना नाही जाई उल्लू बूढ़ा, इन्हें भगाओ हियाँ से। का भगाओ भगाओ कब्बे से सब जनी किहे बाटिउ, मने हमरे सब झूठ बोलित बाटेन? खोल के देखाए दी, बैगवा देखाए दी, पैसवा यही में धरा बाटे 60 लाख रुपया, और गड़ियो नाही बिलगात बाटे तोहरे सबका, अखिया फूट गए बाटे का? नइये गाड़ी बाय, हमार पापा निकलवाए हैं शोरूम से। कौन पता तोहार दादा दिए हैं कि भाड़े पे तो लइके आए सकत हयू। तू हमरे सबका उल्लू बनावे के नाते, घर में घुसे के नाते, भाड़े पे होई गड़िया बूढ़ा, बात ना मानी उनके सबके। अम्मा, तोहार कसम, तोहार कसम रे अम्मा, कोनो भाड़े साड़े के गाड़ी नाही हुए। कहो तो एकर कागज पत्र कुल देखाए दी अम्मा तुहका। हाँ, ये हमका दहेज में हमार ससुर दिहिन है। और उ जौन बैगवा भरा बाय ना, करुआ के अगवा रखा बाय, अरे ओमा 60 लाख रुपया बाय अम्मा। बिहान से घर बनवाइब दुई तल्ला वाला, हाँ, एसी ओसी कुल लगवाइब अम्मा तोहरे खातिर। चलो, जब तुहें घरे बनवावे का बाटे ना, तो अपने लोग कहूँ अलग से घर बनवाए के रहा जाई। इनके सबका नाही जरूरत बाटे हमरे सबके ना, तो हमरो सबका नाही जरूरत बाटे इनके सबके। चलो हियाँ से चलो, बहुत बेइज्जती हमार होई गे, अब हम हियाँ एक क्षण नहीं रहबे। अरे छोटका दुलहिन, कहाँ जाए के तू बात करत बाटिउ दादा? मने तोहार ई घर दुआर हुए, तोहार मेन ससुराल इहे हुए, तो तू कहाँ जाबू, अलगे रहबू बच्चा हमार? नाही नाही, तुहें यहीं रहे का बाटे, कहूँ नाही जाए का है। हाँ। हो देखो हमार दीदी कैसन दोबत बाटिन। ई बुढ़िया के बाती के कोनो भरोसा नाही रहत है, कब पलटी मार लीहैं। अबहीं डंडा से भगावत रहिन, अब कहत हिन कहूँ जाए के जरूरत नाही बाटे। मने केतनी लालची हइन ई बुढ़ंचो, देखत है दीदी। अरे झिनका, कुल पैसा के कमाल हुए, पैसा के। हाँ, कुल लालच दियत हइन और बूढ़ा लालच में आवत हइन। अब कौन पता सही में कुल बाय कि झूठ फूर हुए। उहे तो बूढ़ा से बोला जात बाटे, लेकिन बूढ़ा समझते नाही बाटिन। हाँ, देखो केतनी खुश होइ गई हिन, दहेज वाली पतुआ पाए बाटिन, दहेज वाली। वो 60 लाख लइके आए बाटिन ना, यही नाते देखो कैसन दोब गइन। जो अगर सहिए में हमार दीदी बड़े रजवाड़ा के घर के बिटिया होई, तो ई लंगुरुआ का अंगूर का छोप्पा कहाँ से मिल गए दादा? का देख के शादी बियाह कइ लीस? हमरे खोपड़िया में ई बात नाही समझ में आवत बाटे हमार दीदी। अरे झिनका, कुल बाद में धीरे धीरे समझ में आई, एक्के बार में आज नहीं समझ में आवत बाय हमरे कुछु। अरे दादा रे दादा, ई अम्मा 60 लाख सुनते देखो कैसन बौराए गए बाटिन। पतुआ और बेटवा का घर में राखे के बात करत बाटिन। हाँ, अरे ई आंधी तूफान हुए हमार छोटका भयवा, पियक्कड़वा भयवा। मोटकनो भैंसियो, ललको झिनको, अरे खड़े खड़े हमरे बेटवा पतुआ का टुकुर टुकुर तकबे करबू कि आरती कलश आदर सत्कार कई के स्वागत करबू? जाओ जाओ सब जनी आरती वारती के थाली सजाए के लइके आओ, हमरे बेटवा पतुआ के स्वागत वागत करो धूमधाम से गाय बजाए के। स्वागत सत्कार में का लेके आई? चप्पल कि जूता का लाई बूढ़ा? घुंघटैया करेठी, ज्यादा बोलबू ना तो वही चप्पलवा जूतवा लइके हम तोहार स्वागत कइ देब। देबे। जाए के आरती वारती के थरिया वरिया सजाओ अच्छे से। देखियो सेन्योरिटा, हमार अम्मा, हम कहत रहेन ना, केहू साथ दिहे चाहे ना दिहे, लेकिन हमार अम्मा देई जरूर। देखियो। हाँ, हाँ, देखत ही, देखत ही दादा, तोहार अम्मो नाहीं साथ दियत रहिन, लेकिन दान दहेज के जो सुनिन तो साथ दियत हईन। चाहे जौन होए, लेकिन साथ दियत बाय ना हमार अम्मा। देखो, स्वागत सत्कार भी करवावत बाटे अपने लोगन के। देखो, भतार काटिन तीन के तीनों मिली चिपक गए हईन, यहीं हिलत नाहीं बाटिन, जातिन नाहीं हईन कि जाई जल्दी से आरती वारती के थाली तैयार करी, गाना वाना गाई बजाई, घर के अंदर करी हमरे बेटवा पतुआ का। जातिउ नाहीं रे तोहरे तीनों मिली? रही जा बुढ़नचो, जाई थन आरती वारती के थाली वाली तैयार कइके स्वागत सत्कार करे। अबे बस देखो कैसन स्वागत सत्कार करी थन तोहरे बेटवा पतुआ के, कि तो घरहिन में अइहैं कि तो बहरवे जइहैं। हाँ भैया बहिनी लोग, ई वीडियो यहीं तक रहा। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।